अबे का बताई बहिनी, ऐसे अब हाथ पे हाथ धइ के जब बैठी रहेन ना, त जियब हराम होइ जाई। ई भौजैया हमार काली कम रही का, कि एनरो हमरे जियरा के बवाल बन के आई है। ई हमरे दोनों नंद, ई तीनों भौजाई, ई पाँचा मिल के हमन का खेला कइ दिहैं तमाम। लेकिन याद ही रख्यो भौजी नंद रानी, याद ही रख्यो। तोहरे पाँचा जनी प हमरे दोनों बहिनी भारी ना पड़ियन। त कह्यो काउ कहे रही चंपा कलिया। अउता होइहैं कौनी ओर से बहिनी, अउता होइहैं। अब्बा कहिया, "ए भौजी, है कमवा नाई क्यों?" अरे भौजी, तोरे लोगन का नौकर हूँ, हैं? पगार देती है, पगार का भौजी का महीनवा महीनवा में। कुल दोषी बाटा ई हमरे माई का, ई हमरे दादा का। यानी का दोनों जनी नाई चाहते बाटे हैं कि बिटियावे नैहरवा में रहे, बिटियावे का पिछवाड़ा खोदती हैं, हैं? बिटियावे त कहती हैं चुपाई मारी का करी खाई, लेकिन इनके लोग खुद ही ना चाहते हैं कि हमरे करी खाई। इनके लोग बस चाहते हैं बही जाई या बिलाई जाई हमरे, कहूँ किनारे कहूँ के। हाँ। ये दादा, ये भौजाई, हमार बात सुनउ तउ। तू कहूँ कि रहो या ना रहो, लेकिन जौन कमवा छोड़ छोड़ बैठा थे मुँह फुलाई के यहाँ कोने वहाँ कोने ना, याद ही रख्यो, जब हमार सोटा उठा, त केहू का मुँह खुली नाई। अच्छा खब तुहैं यहाँ रवि, तो बचावे आई नाई, याद ही रख्यो। कल से चलो, चुपाई मारी का कइ लियो कमवा, नाई तो तुहारी ऐसा निहाली करब, ऐसा निहाली करब कि हमार भयवा पहचानी नाई। वैसे भी कहाँ पहचानत है दहिजरा का पूत, वो हमार भतार हुए, भतार हुए दहिजरा का पुतवा, हैं? अपने बहिनिया का, अपने माई का, अपने दादा का बतिया सुनत है, लेकिन हमार जा सुने की आवत है, दहिजरू का पूत यही ठी जाते हैं, यही ठी। कहिया जा हमें भेटाई जाते हैं, तो मार यहाँ देतन मन का, हाँ। सुखा नाई मेहररुआ अपने मर्दन का मारती हैं, यह कुल करमवा करते हैं, तब मर्द तूरी जाती हैं, तूरी अच्छा खावे। हमरे मुँह पे हमरे भयवा क तू बुराई करती है, और तय और गरियावते हुए अच्छा खावे। अब्बा फोन लगाए के अपने भयवा जा कहे ना, तो लगाई के फोन तुम्हें 32 गारी ना दीस, तब कहे, हटरिया बहुत दी भाई, तू अरे भयवा हमें 32 गारी दी, तो हमहू तोरे भयवा के 72 गारी देबे। याद ही रख, हम कहू से कम्मा हयन नहीं, गंगाराम ही रूपमती का बिटिया होई, गंगाराम हमारी बाबा हुए बाबा। अरे नहीं, नहीं भुलाई कन, नाना हुए हमारी गंगाराम। और हाँ, जवन मुनि राम हुए हमारी बाप हुए, और रूपमती हुए हमारी माई। जब वो निकल वगी सवा शेरी हैं, तो हम काहे कमजोरी रही, हमहू हुई सवा शेरनी। आ कायदे में रहबू नंदव, त फायदे में रहबू, जानी जाया। होई का बोलती बंद, होई का? हमा मालूम रहा तोहर बोलती बंद होई जाई। खाली पकर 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 भौजैया कपारी पे पक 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 करे आवती बाटा मुर्गियन खतनी। हाँ, जाए के हमरे भौजैयन के कपारी करो, अब देखा सीधी मुँह, हाँ? हमार भौजैया का कम्मा हई, तोहरे लोग हर वखत हमार गलतियाँ गिनावती हो, कब हमरे भौजैयन का गलतियाँ गिनाओ, ता जानी। हाँ? अब बहुत होत है तोहार भौजी, सुनत सुनत ही ना हमार दिमाग चकराई गा, हमार कान पिराए लागा। तोहार ऐसे जब बोली रह जाई त गोली गोली मारब तुम्हें थाई थाई। बोलब, एक बियरी ना हजार बियरी बोलबी। हाँ, नहीं त सुने खुए त सुनो, नहीं काने में तूरी लिया लुकुड़ी। बढ़िया बाटे, देखा पुष्पा, भले तू हमेशा कात्या केहू के आगे झुकबी नहीं, लेकिन हम भौजी वही तोहरी, हमरे आगे अच्छे अच्छे का मनई झुकी गा है। हमारी भौजी, हमारी अम्मा, तू कौने खेता का मुरई हुआ हो पुष्पा? अरे हमार दादा, ये हमार भौजी हुए, हमार भौजी हुए पुष्पा दीदी, बहुत ज्यादा बोलती हैं, पकड़ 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 यस बोलती हैं, जैसा लागत बाटा, यानी का मुँह बाटा, हमन का मुँह भगवान देबा ना किया है, हमरे बोली ना सकित। ए हमार भौजाई, कायदे में रहबू तो तू फायदा में रहबू, नहीं तो हमरे दीदी के जब गुस्सा आए, तो याद ही रख्या। हमरे दीदी का नाम बाटा पुष्पा, लेकिन जैसा उनका नाम बाटा वैसे आवत है ना बहुत गुस्सा। त भौजी हो, बच के रहो, नहीं तो यार ऐसन हसरिया होई ना कि वैसन केहू हसरिया भय ना होई तोरे गाँव में। मान्या कि वैसन हसरिया कुकरा बिलारी का ना बाय, वही जैसन तोहार हुई। ये बहिनी, ऐरू गैरू नत्थु खैरू के मुँह में नाई लगतन। यानी क्या पता नहीं अपने आप के समझत का है, हैं? देवी देवता हुए, देवी देवता, देन दाता भाई हैं, या करता धरता हमार भाई हैं। कुछ नहीं बहिनी, ये नन के बात ही नहीं सुनाबी। जाई ती अपने माई से सवाल जवाब ही कराबी। अगर हमारी अम्मा कहीं कि घर छोड़ के चली जाता, चली जाब, कहूँ बाह बिलाई जाबे, सबका सीधी बात। नहीं तो बहिनी अपने मनसेधू के लगे चली जाबे, बम्बई जाए के वहीं रहबे राजपाटा लाइक का, यानी कई लोग तो हम जिया खाए नहीं दे हैं यहाँ। अरे दादा, मनसेधू के लगा जाइबू, मनसेधू के लगा तू कैसा जाइबू? लगावा फोनवा, लगावा फोनवा, देखी तो दहिजरू पूत तुहे लइका जइहाँ बम्बई, लगावा। देखा पुष्पा बहिनी, हमा गरियावत या चला ठीक ही है, जितना मन का उतना हमा गरियाइला, हमरे गदहरन का गरियाइला, लेकिन जब हमरे भतारे के गारी देबू, ता जान जाया जान, न सौ सोनारी का, न एक लोहारी का, यक्का मुक्का मारब वही लागे मुँह हो जाई चपटा। मारा नाई चाहित, हमार नंद हुआ, नंद हुआ, इज्जतिया जगाइत है, तो एके मतलब ई नाई है तोहरे लोग उड़हरी का चली जाबू। हाँ? हमहू है यानी भैंस के आगे बीन बजाइत बाटे। जितने भैंस के आगे बीन बजावब ना, भैंस खड़ी खाली पगुराई, भैंस का का पता बीनी के आवाज हुआ थी का है, कहूँ नागिन हुआ कि नाचे लागी गलटिया गलटिया। नागिन तो एन्हरे हुए एन्हरे बिसहिए, आई का कुंडरी मारि का हमरे जवनी बाटे है ना, जिंदगी हम बैठ गई हैं, बैठ गलटिया आई का। निकरे के ना नाव लियती हैं, और ना भागे का नाव लियती हैं। या बहिनी ना बैलावे से भागती हैं, ना अपने हिया में जाती हैं। पता नहीं कवनी मेरी का एन्हरे हुए नगिनिये। ए भौजी, तू नागिन तू, या नहीं त भौजी ढेर बोले ना, तू नागिन तोहर बहिन नागिन। हमरे दीदी का नागिन बोलत है, हम्मे नागिन बोलत है, जैसे लागत बाटा हमरे फन फैलाए खड़ी है नन के आगे। कुछ नहीं रे चमेलिया, चली, चली भौजाई लोगन से कहा जावा जाए कि एका जल्दी से घर से बैलाई दियो, नहीं त ई घरा मा तोरे कलियस करी कलियस। लेकिन दीदी ओका बैलावे तू कहाँ जाई? कहाँ जाई? कहाँ? ससुरारे जाई, ससुरारे अपनी, और कहाँ जाई? अरे इनका लगन कि हम ना चमड़ी निकोल लिहन, त कहीं है, कहीं है, इनका लगन का चरबी हम पसाई लिया पाई, काहे घबराती हैं? रुक दीदी, हमहू आई थी बाटा, काहे त भागी गए? का हुआ बिटिया, का हुआ रोज तमाशा करती हो? ऐसा तमाशा ना रोज करो, नहीं तो कहियो जहर का घुटी लाए के पियाई के बचानी चाहिए। पियाई दो, या बाबूजी पियाई दो। लेकिन हाँ बाबूजी याद ही रख, वही ललकी दखिनैया मटकी के लइका सियायो, काहे कि हमन के त मार दे बाजार पियाई पियाई। और हाँ बाबूजी, जहर का घुट्टी तू पियब लइका जानियो, हम त जाई थी बाटा, जाई थी है, कहूँ बहबिलाई जाबा या त अपने मन से अधिक लगे जाबा। तोहरिया पचनी का अपने ससुराल वाले नी का हम कब्बो थोबड़ा ना दिया खबू वापिस जा नहीं जाया। रहा राजी पार्टी अपनी लइका रहा। इतना जेरा कबरे कचाइन बा बाटा, इतना कचाइन बा बाटा कि का बताई। कहाँ आई? हई कहाँ तोहर पतुआ रानी, कहाँ आई? कहाँ आई मंथरा मंदोदरी लोग? आई जातिया का बेरी सुरसा लोग हमरे आगे। तो उनके लोगन का गोड़ हम छुई ली थे। कह दी थी, "यही दिना ना तोरे लोग देखे चाहते रही ना। यही दिना रहा ना, जौने के इंतजार करत रही कि नंदिया चली जाए घर से, तो जाई थी है। कबा वापिस लौट के नाई आई।" यही के नाते पूरा सामान अपन समेट लिया आयन। जाई थी बाटा, कहूँ ट्रेने वरेने के नीचा कट मरी जाबा। और हाँ बाबूजी, अम्मा, जाई थी, अगर मिली है हमारी मनसेधू त ठीक, नाई त फिर दोबारा सकली नाई देखे पाइबू। भीख मांग का खाई लेबै, लेकिन लौट के आईबा ना सोनपुरवा मा। काहे ना बोलते अम्मा, काहे ना बोलते? खाली घूरे बिया, त खाली ऐसा अम्मा घूरे बिया, घूरे उरे कुछ नहीं मिले आला है अम्मा। अब हम कही दिया ना जाई थी, त जाई थी, अब रुका भी नहीं। ये हमारी महतारी, राजपाट लइका तू रहा, तोहर पतुआ रानी, काया कि जब तक हमरे रही थी, तब तक तोहरे करेजा पर बहुत ही ज्यादा वजनी रहती है। अब हमरे चली जावे, गोड़ फैलाए फैलाए रहो, आ तोहर करेजा हल्का होई जाई। ये कहती हम चली जाबे, तुहे लागत है बनवारी का पापा ई चली जाई? तुहे लागत है कौनी ओर से ई चली जाई? ई जाई नहीं, बस ये ऐसे ड्रामा क्रिएट करती बाटी, आ यह ड्रामा ड्रामे बजवा देखाई पूरे गाँव भरे का। ई जाई वाई कहूँ नहीं, खाली खाली रोज रोज नौटंकी खड़ा करे चाहती है घर। अरे नौटंकी का दुकान हुआ, पूरी पूरी नौटंकी का दुकान। हे बाबूजी, अम्मा के बात ही ना सुनाऊ। अम्मा तो अपने पतोहियन का लाई लाई का यतना बहबिलाई जाती है तना कि भुलाई जाती है हमारे एक ठो बिटिया। अपने बिटिया के बारे में तनिका खोज खबर ही ना करती, तनिका सोचती विचारती नहीं। महतारी, महतारी, वो महतारी दुश्मन हुआ है, महतारी नहीं हूँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। अगर जाही की है, तो हम समधी का फोन लगाई देती है, अइहैं अब टेम्पू वम्पू लइका, बैठाए लइका चला जइहैं, जानियो। आ तोहारी नंद तो हइया हई, बारी बारी तो जाए ना सकती है स्कूटी से, तो हम ही बांध दीती बाटा टेम्पू वम्पू, चली जाओ। ऐसे ड्रामा ना करा हमारी बिटिया। हे बाबूजी, हे मुनीराम, कान खोल के हमारी बात सुन लियो, हम ससुरारी नहीं जाए कही थी बाटे। हम जाई थी बाटे अपने मनसेधू के लगे, फोन ही लगावा हमरे मनसेधू के लगे। अब कही दियो टिकट करावे तत्काल वाला, आज की आज हम बम्बई जाबे। हम ही नहीं रहबे, ना ससुरारी में रहबे, ना नैहरे में रहबे। क्यों ना हमरे बारे में तनिक सोचत, जब नहीं सोचत विचारत है त रहो अपनी राजी पाटे लाई लाई रहो। ई दुनिया पता नहीं कहाँ जाबे है या भगवान कहाँ जाबे है। जब घर का मनई हिती ना है त बाहर एक मनई का खाक हिती रही है। ये कहाँ जाती है बहिनी? ये हमार बहिनी चंपा कली, कहाँ जाती बाटे दादा हमनी का छोड़ छाड़ी के? अरे कम से कम जाती रही त भेंट बाटे लिया के रहा ना हमनी का, भेंट लिया आई का आवा। भौजाई तोहार दुश्मन थोड़ी ना हुआ, हित हुआ तोहारी हित। रहाई तो या भौजी, अपन हित अपन अपने लग्या रखा। वही हमरे नंदियन कही तो बना नंदियन का, वही नरिया गफठी मारी हमार जीवन तहस पसीना से कइ दिही है, ना नैहरे मा सुख दियती हम और ना ही ससुरारी मा। हमरे जाई त कहाँ जाई, जाई के कहूँ बाबिलाई जाबै। और यह गपठऊ, रहव, रहव, अपने माई दादा का घर लइ लिया तू, रहव, हमरा घर लइ लिया, रहव, रहव, हमार नैहर लइ लिया, ससुराल लइ लिया। कहत त बाटे न अम्मा अपने छोटके बेटवा के बियाह करावा के ही पे, कराई ले, कराई ले, ना हमरे रहबै आ ना दिया खाबी, त बियाह करा चाहे जवनी मना तवनी कराओ। ए चाची, चाची, हाँ, ई हमारी भौजाई नाई सुधरे वाली है, तोहरे लोग कैसे झेलती है अन्हा? अरे हमारी बहिनी, झेली त बाटा, कैसे झेली जाती है? जैसे सब झेलती बाटा वैसे हमहू झेली ती है। अभी नंद हुए कहूँ बैलाए त सकी ती नहीं, फेंक त सकी ती नहीं है। कुछ हुआ त हमरे माई का, हमरे बाबूजी का लाडली हुआ, लाडली सास ससुरी का। नहीं, नहीं, रही तो भगवान के लिए तू हमें झेलब बंद करब। या भौजी, जेका झेले का जरा कहे, वका तू झियलाओ। हम्मै ना झेलब, और हम नहीं जानी थी। और हाँ अम्मा, तक कान खोल के हमारी बातें सुनी, अगर एक बेरी हमारे गोड़ा घर से निकल गया तो कब वापिस हम आई भी ना। हाँ, त उहे हमहू कही थी बाटा बिटिया, एक बेरी अगर घर से गोड़ा तोहार निकल गया तो दोबारा अइबा ना किया, नाहीं तोहार गोड़ी ना, गोड़ी ना रह जाई। अरे वका तूर ऊर का मड़ुअर अड़ुअर का हम रख दिया भाई। बुलाया ना तोहारी बाप जब तक सोझियन तब तक भरी, नाहीं त टेढ़ाईपन कहीं ना हमारी कौनो नामा निशानी ना, हम केतना टेढ़ हैं। सीमा नाई बाटा बच्चा, हम सीमा नाई तय कियन केतना टेढ़ हैं, यानी उठाई लिहन जब बंदूक, त दाग देब धड़ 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 कई का। बस, बस बाबूजी, इहे त सुने के रहत तोहरे मुँह से। तू हमारी हित नाई, हित खाली मटकी ललकी दखिनैया ख्या। तब रहा, रहा वनन का लइका राज पाट लइगा तू, और राज पाट दइ दे वनन का कुल। तोहरे रोग रहा टंगरी फैलाए फैलाए। ई कहाँ जाती बाटी दादा? आज तो अपने ही हमें एटी पेटी निकल जाएगी, बैगी निकल गया निकल। लागत है आज हमार घरा खाली कर दी है का? मरी बनी है, कहाँ खाली करिया बहिनी, खाली खाली डरुआवती है, धमकावती है कि सही में चली जाब घरा छोड़ के, जइहे थोड़ी ना। जाइए, आपका इंतजार था, ओ देर लगी जाने में तुमको, शुक्र है फिर भी जा रहे हो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे तुम घबरा रही हो। जाइए, आपका इंतजार था। ये चंपा कली, डरवावा ना दादा। हैं, जाए को तो सोझे सोझे चली जाओ, खाली खाली तू हमन का उल्लू बनावत या उल्लू। हर वक्त हमन का उल्लू बनावे, तो कुछ मिलत या खजाना जाना पावत या लॉटरी लगी जाती है। या नहीं दा नहीं रे दखिनाही। ये बड़की मम्मी, तोहार बतिया एकदम सही बात है। ये बुआ, अगर ना लइके जाए पावा पेटिया ना, तो हमरे मूड़े पे लदाई दिया। हम लइके चलबा, तुहा चौरावा तक का छोड़ अइबा, ठीक है बुआ? हाँ रे चंपा कलिया, सही कहत है कलुआ, साइकिल बांध दीत बाटा, मूड़े पे का लइका जाई, मूड़ो का पिराई लागी, साइकिल बांध दीत है, साइकिल ढुरावत लइका जाई, आ तोका छोड़ आई, टेम्पो उम्पो में बैठी जाए, आ चली जा, ठीक है। अब देखा, देखा जीजी, घाघी बनी है, घाघी। नाई जाई है, ए दादा, खाली खाली नौटंकी करती है, नौटंकी। ए भौजाई, तोहार नौटंकी चली ना ढेर दिन, याद ही रखाओ। ए बाबूजी, कहाँ भेजत है मने, तू बतावा, कहाँ भेजत है हम? कहाँ भेजित है? जहाँ ते जात है, वहीं भेजित है, और कहाँ भेजित है? अच्छा, मने बाबूजी तुम्हारे का लागती बाटा है, का लागती है? का हमें लागी दादा, का लागी? का ते उल्टा बोलत है रे? ऐसा हम थोड़ी ना जाबा, हम ऐसा नहीं जाबा। हम पहले अपने मनसेधू के लगे लगाई फोनी, ओके बाद उनसे पूछा भी, अब कहा भी हमें आवे के है बम्बई, अगर हमारे मनसेधू हाँ हाँ कह दीन तो हम बम्बई जाबे। और हाँ बाबूजी, ऐसा ही जाबे, तुम्हें का लागती है? हम उल्लू बनाई थी तुम्हें, हम जाबे नहीं। अरे बाबूजी, इनका जाबी ना बेलवा का बियाह होइगा बाटे, जवन की कब्बा हुए वाला नहीं है, ये कब्बा जाई है ना घर छोड़ के। ये बुआ, घर छोड़ के चली जाओ, तुम्हारी याद ना आएगी, चाहे दिल तोड़ के चली जाओ, तुम्हारी याद ना आएगी। नहीं, भाई, भाई। का चंपा कली दीदी, काहे रोवती हव? आई अतना तुम्हारी रोवत देख के ना, का बताई, हम डेराई गएन, डेराई कि कुछ होइगा का चाची के घरा। का भाव चंपा कली दीदी, का भाई, कौना बात वात होइगा बाटई का? चला जा यहाँ से, नहीं मार मुँह आई के भाई, भाई तुम्हें यहाँ नहीं था। तुम्हें का लागती बाटे, का लागती बाटे, दूसरे घरे आई के चुगलू खराब दाई जुरु के पूत मेहरारू बना चुगली करती रहत है यार जवार। आए हो देखो हम रोयन, जाके अपने माई के बतइबा, अपने मेहरी के बतइबा। अब गाँवा माई की मनई जतना मिलिहैं राही मा सबका बतइबा। तुम्हें का लागति है, चंपा कली दीदी तोहार उल्लू का पट्ठा हुए, हाँ? बेवकूफी है, मथवा पे का लिखा है, पागल, बुद्धू, उल्लू। हाँ, नाही त घरी का घरी का मनई हमार जेरा खाया रहत है बहिनी, गाँव का मनई अउरी ना जिए दीहैं। चला जा यहाँ से झगरू, नहीं तोहारी हम बार उखाड़ लेब, जानी चाहे। अच्छा दीदी, हम त खाली पूछे आए रहलन का भइल, काहे तू रोवती बाटिउ, लेकिन तू बतावे के बजाय हमही सुनावती हउ। कौनो बात नहीं, ना बतावा, हम भौजी से पूछ लेबा बड़की, जाने, नहीं त चच्ची से पूछ लेबा। हाँ, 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 ई तही जरा का पूत का। देखा बहिनी, यकै करता धरता भई है एकर भौजी। जाते नहीं, जाते नहीं रे बनरा, करठवा, मुँह चिपाड़ा, जा, जा, जा अपने भौजी से पूछ, अपने चाची से पूछ, चाचा से पूछ। हमारी हाली चाली तक काहे लेती बाटे, जा। 1 से 72 लगाया जाई का घरा, बताए अपने अम्मा का कि ऐसा ऐसा किया चंपा दीदी त रोवती है। अया झगरुओ, तुहैं हम पटक के मारब जहाँ बूंद भर पानी ना मिले। हे दीदी चंपा कली, हम मुँह चिपड़ा नाई बाटेन। यह बात अब हम तुहैं कह दी त तुहैं बड़ा बुरा लागी। कहब दीदी ऐसा दूसरा के कहे के चाही, दूसरा के सुनावे के चाही, नाई कहे के चाही। लेकिन जब तक तू कहबू ना तब तक मनबू नाई। दीदी हऊ, कौनो बात ही नाई, कहा नाई बाटे। जेकरे लगे दिमाग ही नाई होती है, वह ऊट पटांग बोलती रहती है। त दीदी तोहरे बात ही हम बुरा मानब ही नाई। तू बोला, जतना बोले क ओतना बोला, हमें बोला, हमरे माई के बोला, हमरे मेहरारू के बोला। तोहका भगवती माई समेटा दहिजरू के पूत, ई धरती हम समाई जाव तू। तोहरे तनिका डर नाई है। चला जा यहाँ से नकची पड़ू ना, तुहे मारब हम चप्पल वे चप्पल, तोहरी माई यहाँ ना बचावे। मने देखा दादा, हव दऊ दहिजरू के पूत आई का हमें सुनावती है। हमार घर दुआर, हमरे बाप के घर, हमरे माई घर, तू किया हुआ सुनावे वाला? ना तू हमार भाई हुआ, ना भौजाई हुआ। किया हुआ तू? चला जा यहाँ से। एक तो भौजाई से परेशानी, नंद से परेशानी बाटेनी, एक ठो दुखुआरी से। दुखुआरी से नाई हमार दीदी, दुखदारी से। हाँ, उहे रे दहिजरा क पुतवा मुँह फटवा, उहे। दुखदारी से त हम खुदा परेशान है, एतना दुखी, एतना दुखी, चारों वरियन से हम गरियरे बाटा, घेरे बाटा। आ तू ऊपर से आई के मुँह फटाऊ, हम कुछ बोलबाऊ, हाँ? तब त तोहार नउवे बाटा झगरू, झगरवे करवावती रहत अपने माई से दूसरे घर से। ए चंपा दीदी, तू कौनो दूध का धोई हयू नाई। यही जब से ठाढ़ हैं, तुसे हम पूछे हन का भा दीदी, तब से तू हमें पचासन गारी दिया आयु। हाँ, नहीं तो बड़े आई हऊ। अउर तय अउर कहती बाटू शरीफ सज्जन हुआ तू। शरीफ सज्जन नाई हुआ तू, अजय द्वगन हुआ। का बोले, का बोले रे कंतु तोरा दहिजरा दमदा, का बोले? ए, एटीट्यूड देखा बहिनी लोग, भैया लोग, घर मा गिरा मुसरी मरी जाए। आ यानी का एटीट्यूड देखा, जैसा सलमान खान का बहिनी भा बाटी। हाँ, शाहरुख खान का भा बाटी बिटिया, बढ़िया बाटी। भाग जा यहाँ से, भाग जा यहाँ से दाता खा पाड़ू, नहीं तो अब जान जा, चढ़ जा तोरे सीना पर, अच्छा खा बिकाड़ब। तोहारी ना माई बचइहैं, और ना ही तोहारी मेहरारू, जाने दोनों माई तोहारी आई जइहैं तो बचाए ना पइहैं तुहैं। हमहू बहिनी लोग भैया लोग अइसन मनइन का मुँह नहीं आइता लगी जाइते बाटे, जकरे ना ससुरारी में ठिकाना रहे और ना नैहरे में। भाड़ी में जाओ भाड़ी में, काहे कि भाड़े तोहारी घर दुआर हुए, जानियो। ए ना बड़ा आवत है दत खपड़ू का, बड़ा बात बनावत है, हमार ना ससुरारी में ठिकाना है ना नैहरे में। तोरी मेहरारू की नहीं ठिकाना बाटे। बनारा, दत खपड़ा, आए ना जायो हमरे सामने, ना चढ़ी बैठब तोहरे सीना पे, जानी जायो पजरी का हड्डी ना तुरंत कहो चंपा कली कहो काव रही। देखत हो बहिनी, अइसन अइसन मनई हम्मे सुनाई के जाती है, जकरे घरे ना अन्न क ठिकाना रहे ना दाना के। हमारी राम के काटा कटी जाई, ए हमार दीदी, तू आपन देखउ आपनी, ना तोहर ससुरार व ना नैहर, आखिर तोहर हुआई काऊ? बहिनी लोग, भैया लोग, बुरा त एतना लागत है, मना कहत है जाए का कूट दी दहिजरू क दमदू का, लेकिन अम्मा गलत है, वो का बोलत है? भले हमरा बुरा लागत है, गलत नाई बोलत, बोलत सही है, ना हमार ससुरारी है ना नैहरी। हेलो, हेलो चंपा कलिया, कने बोलत है रे? नमस्ते घमलुआ के पापा। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? ठीक ही है ना? काहे रोवत ही बाटे रे? आए घमलुआ का माँ। अरे हमरे घमलुआ के पापा। या घमलुआ के पापा, घमलुआ के पापा, तुहा त मालूम होई हम कतनी सीधी साधी हयन। मालूम है ना घमलू के पापा? अरे कहा ना गति रनिया, हमें त मालूम बाटा तू केतनी सोझी हौ, यतनी सोझी हौ, केतना सोझ जिलेबी का होत होई, है नहीं तो का बात है वो तब बोलो, हमें मालूम है तू केतनी सोझी हौ। या घमालू के हमरे पापा, जानती बाटा, तोहारी बहिनी आई है हमरा नैहरिया, आ ना अपना सुख से खाती बाटी, ना हमनी का खाई देती है। सोचा ही ठंडिया में लड़का परिका लइका हम ससुरारी हम का करबी जाई का, का करबी? हम नाई जाब ससुरारी, आ हम नैहरो नाई रहे चाहिती बाटा। तब कहाँ जाबू? आए स्वर्गे जाबू, स्वर्गे? आखिर में तू जाए कहाँ चाहती बाटी? तोहारी माई जाई स्वर्गे। देखा चंपाकली, चाहे जकरे बारे में बोले का बोल लिया, हमरे बहिनिन के बारे में बोल लिया, लेकिन हमरे माई दादा कुछ कहे ना। हाँ, बढ़िया बाटी। तू भले तोहरे माई दादा तोहरे संगरिया कुछ कराए, लेकिन अब हम तोहरे माई का कुछ बोल दी त बड़ा तोहरे बुरा लागती बाटा है। हाँ, चुभती हमार बतिया सुई घतनी। अब आज तू हमरे माई का स्वर्ग पठवती है। त हम तो तोहार मेहरारू है जा, तू हम ऐसन बोलत या, तुहे नहीं बुरा लागती बाटा है का? अरे हम तुम्हें बोली था रनिया, उ अलग ही बात ही है। वैसे तो नैहरवा न रहे चाहती है, ससुररिया न जाए चाहती है, त जाए कहाँ चाहती बाटी तू? आय? अमेरिका जाबू, अमेरिका की लंदन? बोल रिया घमलुआ का अम्मा, बोली कहाँ जाए चाहत है तू? तुम्हें खुद ही अंदाजा लगाई लिया के चाही। ना नैहरवा हम रहे चाहित बाटा, ना ससुररिया जाए चाहित बाटा। त और हम कहाँ जाबा, खुद तुम्हें पता हुआ कि चाही ना। तू हमसे काहे बारी बारी पूछत है, काहे पूछत है? इतना ना समझी नाई है घमालू का पापा। ए, बोलते काहे नहीं रे घघवा, बोलते काहे नहीं? यह घघईपन हमार नाई नीक लागती बाटा। घमलुआ के अम्मा, ये घमलुआ के अम्मा, सुनाती है ये? हेलो, हेलो, बोली दिया, बोली। तोहरिया मुँहमा का दही जमी गए? आय माठा जमा बाटे, माठा, तू बोले न जानती हो। हम कुछ नहीं जानी ते बाटे घमालू के पापा, हम तोहरिया लगे आवे चाहिते, हम बम्बई अइबा, बम्बई। हमें बम्बई बलावा ना कि जाबा लड़कन परिकन लइका टेरनिया के नीचे कटी जाबा, कटी। मरवराई जाबा, सबका सीधी बात। का बात करते बाटे रे चंपाकलिया, या चंपऊ, अब बड़ी होई गई हू, बड़ी बच्चा रहे नाई गई हू, माई के अपने बिटिया नाई, बल्कि गेदहरन के माई होई गई हू, हमारी मेहरारू। अब जवाना ना रह गई हू, अब बुढ़ाई के गगारी पे बाटी हू, तब बुढ़ाई जाती हू ना, आ तोरे दिमाग है नाई, यहाँ खुदे खाई का लाला पड़ा बाटे, तुहे का लागती है, तोरे लोगनी का लइके आई भी भीख मंगाई, भीख, आए? जा कुल जनता बाटा तू बनारू हलतिया कुल जनता बाटा, त काहे नाई तू कमाते हो, काहे नाई? ढेर ढेर तुहे रुपया कमाए के चाही ताकि मेहररुआ की इज्जत ससुररिया में रहे, नैहरवा में रहे। तू काहे नाई कमाते हो? आ जवन तू कमाती हो बनारू, तो उन्हीं अपने माई का अपने दादा के दई देते बाटा। कहा लड़कवन का मुँह पियटी नाई है, जब लड़कवन खातिर रुपया मांगा तो कहत बाटा, वही अपने अम्मा से मांगे ले, अम्मा से, हमरे अम्मा का कमाई के दी है, हो? हाँ? अब कमाई त है, अब केतना कमाई ली? एक सरुआ हमार जान है, खाए वाला कुर्सी भरी है, आ कमाए के अकेले बाटेनी, त केतना हम कमाई लेबै? आ जवनी कमाई थी, दीदी बाटा दू चारी पैसा, अब का चाही? कहा त कहूँ जाई कि मर वराई जाई, इतना रुपया के तू हायू सग्गी। जब तोरे बसवटी नाई रहा, छह छह ठो लड़का का कमा खवावे का, मेहरारू कमा खवावे का, त गुनी नाई राजा तोरे, त काहे बियाह कियो? काहे बियाह कियो? अरे हम त कही थी बाटा ही ना घमालू के पापा, अगर ये हमरे हाथे लगी जाबा त बहुत ही ज्यादा तोहरे साथ बुरा होई। अबहिन हम तोहरे ऊपर का गुस्सा तोहरे बहिनी पर निकारब, यतना मारब, यतना मारब कि तोहारी बहिनी हाय हाय करिहैं। देखित बाटा आज हम पीटी जाइत है या तोहारी बहिन। देखो, बहिनियन के हमरे हथवा लगाए ना दिहो, नहीं तो जानी जाई, यहाँ से खबर माई तक के हमरे पहुँची, हमरे दादा तक के। और जानी जाओ, जो आई गई चारों जने ना, तब पटक पटक तू मरिया अच्छा खाबी। हाँ, बसंतियों को मरिया, अगर बसंतियों ना बचाइस तो उन्हें निकल। तुहे का लागत है तना तोरे डरुआए हम डराई जाबे? दूध पियत हम बच्चा हुई। ये हमरे घमालू के पापा, अगर तू हमें बम्बई नहीं बुलावे चाहते हो, कौनो बात ही नहीं। आज के आज हमरे अकाउंट में 10,000 रुपया भेज दियो, नहीं तो तोहारी हम काली बन जाब। तोहरे पहिले तोहरे बहिन का काली बनी जाबी, जानी जायो। अब तू काली बना चाहे अपने माई का लाली बना, हमसे नहीं कौनो लेना देना है। लेकिन बहिनन का हमरे मरबू त खुदा ही अपने साँप के बिल मा हाथ ही डरबू। यहाँ जब साँप ही डसली त कह्यो ना, कह्यो ना घमरुआ के पापा काहे ना बच्चा आया। बड़ा मजा आवत है। कौनी मेर का सुर आवत है मुड़वा हो? ए हमार पुष्पा बहिनी, इतना नीक का चंपी तू करत है ना कि का बताई। तुहे त खोले के चाही ब्यूटी पार्लर, आ वहीं करे के चाही चंपी, और तयौरी हेयर स्टाइल बांधे के चाही, मेकअप करे के चाही। पैसा कमाबू भला भाई दिनौ कटी, ए नहीं त बैठा बैठा घरा नीकौ नहीं लागती है। ए बहिनी पुष्पा, दुई अखियाई करौ ना, अपने जौन बड़की भौजी करत हो ना, हमरो करे के परी, और ये दखिनाई करे के परी, नहीं ते जाना हमरा थोड़ा गुस्सा आई जब गुस्सा आई। सही कहतिया मा ललका जीजी, गुस्सा आई जब बहिनी पुष्पा, नहीं ते हमरा चंपिया कह दी हो, खाली खाली बड़की जीजी करती है, ई कौनो अच्छी बात हुए? हमरे बड़की जीजी का तबात ये लगाए रहती है, सबसे घुली मिली जाती है, आगा है अपन काम निकरवाई लेती है, लेकिन परिगन हमहू ललका जीजी पीछे। ए नहीं त बोला बतवाए के जौन ढंग नहीं बाटा हमनी के। ए बड़की जीजी, हमहू सिखाई दो दादा, जैसा तू बोला। बतुआती हौ, दूसरे मनई से तो हम घुली मिली नाहीं पउते हैं। अरे नाही नाही भौजाई, वतना खासी नाही बाटे जितना तोहरे लोग तारीफी कई डारती है। ए भौजी, कौनो बाती नाही, अब तोहरा दुनो जनी के बरवा बान्ह दीती बाटे, झाड़ दीती है, मेकअप कई दीती है, जवन आवत ही हमरे तवन तो करबे करबी ना हमार भौजी। ई ठंडी महीना तोहरा लोग बोलाई है, तोहरे लोग परेशान नहीं होती, हमसे सासत नहीं करीत बाटे। तोहरे लोगन का जियरा का, तोहरे लोगन का चाही कि हम भेज दी, भेज दी अपनिया घरे। अरे हमार दादा, एतनी नीक नंद हमरे होती तो बियाहवा ना करतेन। अब बियाहवा करतेन ना तो अपनिया नंदुआई का यहीं बैठाए रहतेन। कहतेन ई नैहरे रह, काहे कि हमार नंद नीक है, हम तोहरे घरे पठइबे नाहीं आपन हीरा। लेकिन हमारी जौनी है नंदिया दुनो हुए जीरा, उन्हरे हीरा हुए दादा, हीरा जीरा हुए। सुन लिया, सुन लिया, या हमरे घमालू के पापा, सुन लिया, हमार भौजैया तोहार बहिनिया मिलके हमार चुगली करत हैं, हम हीरा नहीं हुई, हम जीरा हुई। कहा हमरे घमालू के पापा, हम एतनी बुरी हयन, जतना बुरी अनका लोग हमें बतावती बाटी। स्पीकर पर किया बाटन तोहारी फोनवा, अब बोले दिया हमरे भौजी का, अइसनी ना बोला नहीं कि जानती नहीं है, हम घरे भरे बनहुआए दे बनहुआए। जाब अपना लड़का लोहरी के लइका अपना टिरियनी के नीचे पहुँच जाबे अब्बे, हाँ नहीं तो। का ना से मिटू, नहीं त तुहू अब तक कई दिया हाउ हमरे जियरा का, या नहीं त। या कलुआ के अम्मा, या देख, एरियन देख, देख कलुआ वाला टपिया लगा हन, देख नीक लागित बाटा कि नहीं? वैसे लागित त हम हीरा हई, लेकिन तू हमार तारीफी करबू नहीं। किया हीरा लागती बाटा यहाँ चंपा कली? तुम्हें जवन हम कहा हयन, तवन तो तुमसे सुनी नहीं जाती है। आ दूसरे के बात बहुत दन्य से सुनती बाटा, दन्य से। यही कहती बाटा, घर का मुर्गी दाल बराबर। ए भैया, हमार नंदोई, जौन तोहरी मेहरारू है ना, हम्मन का जियब हराम किया हई। अब हम्मन का जियब हराम किया हई, तोहे तो यकीन ना होई, काहे कि तोहरी मेहरारू हुए, तू अपने मेहरारू के बात पे यकीन करबा। ना यकीन हुए तो अपने बहिन से पूछ लियो, कौनी कौनी मेर का यहाँ खेला खेल चुकी हमन का संगरिया। हाँ नंदोई बाबू, सही कहती हमार बड़की जीजी, तोहरी मेहरारू ना यहाँ तक कह दिया हई, एतना हमन का परेशानी कह के दे दिया हई, जैसा लागत बाटे हमरे इंसान ना होई, अब हमरे बन गए हन पुतला, अब हमन के अंदर जान नाई होई का है, तनिका जान रहे नाई का बात है, जानिया। ए हमार अर्धांगिनी, अगर तोहरे अंदर जान नाई रही का बाटे, नाई है, तो लावा हम तोहरे अंदर जान फूक दी, लावा, आवा। ये नंदोई, अपने मेहरारू तनी बार समझाई लिया, कायदा में रहिए तो हमरे घरे फायदा में रहिए। और यहाँ नंदोई, तनिक भर कह दिया समझदारी से काम लिए, ई बउरहियन वाला काम ही हमरे घर आई कराए ना, बहुत चटका हूँ का। का हमारी माई ठूस ठूस खाती बाटू, खा भी खाए हु, खा भी की खा भी खाए हुआ, हैं? खा भी खाए हुआ का? यहाँ बहिनी देखतिया दिन दहाड़े बाहर आती बाटी कैसे? ढमिली आती है जैसे ढेला और हमरे पता ही ढेला ढेला कई का चिढ़ावती है वो अपना गिरतिया। ना आई होते न, त गिरती वही लागे बुबुनवा बुनवा जाती फूट। का करे कि आई गए अम्मा, का करे कि आई गए? ई जवन हमार मनसेधू है, ई ना हमार साथ दिया थी। आई भौजैया तो हमार जियरा कचुआए हैं, या तो ना हमरे जियरा कच्चाइन होई गा है ना अम्मा। यह जियरा कहती बाटा यही चूल्हा में आपन मूड़ा झोंक दी झोंक। अरे अगर चूल्हा मुड़वा झोंके के बाटा है, तो तुम्हें कष्ट का करे की है? हाँ, हम है नहीं, कहा तो हम झोंक दी, ई लगता झोंक दी, का बच्चा, ई लगता झोंक दी, झोंक दी चूल्हा में तोहार मुड़वा। अरे मोरे ततई, अरे हमारी माई, हम कहाँ जाई? झोंक दे, झोंक दे अम्मा, झोंक दे। काहे कि तहीं हम्मै मरबे तबै तो हमरे आत्मा के शांति मिली। नाई, नाई अम्मा, ते आज हमरे संगरी ना भला करी, ते आज हम्मै चूल्ही मा झोंक दे। आज हम मरब, यही लगते हमार होई जाई अंतिम क्रिया। हाँ, नाई त जरी पखी जाब सबका सीधी बात, ना रही बाँस, ना बाजी बाँसुरी। हाँ, नाई तो दादा, ना माई संग के ददई, ना बाप संग के, हमरे माई दादा ना संग सारथी के। भाई है अल्हड़ बाटे मेहरी के गुलाम, हमरे भौजी लोग मारे हम पियाए पियाए जाम। बाप एक ठू बाटे जवन करत है भौजाई के बड़ाई, हम बिटिया रानी होई हम कहाँ जाई। ना नैहरी हमार, ना हमारी है ससुराली, आखिर जाई त जाई, हमसे न करत केहू प्यारी। दुई ठू नंद आई है, आई है करे हमरे घरे उजागरी, रोज रोआए रोआए बहिनी भरावती है सागरी। कारण जा करबू बिटिया मारी मारी मुआइब, अब यही दुनिया तुम्हारी ठंडी मा भगाइब। ना देबा एक ठू साली हो, ना देबा एक ठू स्वेटर, गर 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 कपबू त होई जाबू पोइटर। सासू अम्मा वाह, का लिरिक्स बनाए बाटे। ए सासू अम्मा, गायिका वायिका बने चाहती रही का पिछला जन्मवा मा? गायू ना गाना, नहीं कि मनई कान पकड़ पकड़ भागिहैं, जानी। या हमारी पतोहिया, ते हमारी गनवा त सुनिए, हम ई करनवा किहन त सुनिए, हमारी बिटिया करत रही नाई सुनिए, केतना मधुरी आवाजी मा गावती रही। तहु कोसी, तोरे मर्द कोसी, हमारी मर्द कोसी, हमहू कोसी, अपने नंद कोसी। केहू छोड़ी है? अपने लड़िकन का छोड़ी है चाहे, तोरे लड़िकन का छोड़ी है चाहे? अरे तो वही लायक की हइये है। ना बोल रे दखिनाही, ना बोले ही कि ना तो मोरियन ताकी ती नहीं है। ताका भी तब हमरा गुस्सा लागी, हमहू अद्दा बद्दा बोला। अद्दा बद्दा जीजी, अरे हमरे मुँह जद्दा बद्दा निकलत या जद्दा ही बद्दी। काहे कि खाली खाली जेरा जारे हई। है या जानी बाटे निहलकू, या नहीं निहलकू, करिया। ये तो हमार जेरा पहिले झारे हैं, अउर तयउर झारती है। झारे हयन कि जारे हयन हमार रनिया? या हमार रनिया, तू कौनी मेर का बोली बोलती हव दादा? देखा हम टपिया लगा हन, नीक लागती है ना? कलुआ के हुआ, कलुआ के लाई के हम लगाई ले हन। अब यहाँ से चला जाते हो ना, तो तोरे लिए बड़ा ही अच्छा रहती। हाँ, नहीं तो, नहीं कि अब हम वहाँ से जत्ता बद्दी सुनबो, खाली खाली जत्ता बद्दी। देखत या बहिनी लोग, भैया लोग, बहिन तो बहिन भाईवा, उहे मेरी का बाटे। दुई का दूना मारी का हमरा जिंदगिया का जहन्नुम कई का रखे हैं। खाली हमारा ही नहीं, हमरे जिज्जू का, हमरे बूढ़ा का, हमरे ललका जिज्जी का, और तयौर हमरे ससुरी का, सबका। ई मिला मियाटे हैं, समियाटे हैं। एतना जेरा का कच्चाइन बहिनी, एतना जेरा का कच्चाइन, आज तक केहू घर मा नाई भया, आ ना केहू घर मा हुई। खाली खाली हमरा घर का मनई ऐसा नहीं है, हैं? केहू एवड़ा बाटा, केहू बेवड़ा बाटा, केहू की नाक नक्शा नाई सही बाटा, केहू थूथुन उतरा रहती बाटा, अउरी त अउरी केहू के बुलाका 24 घंटा बहती रहती है। खाली खाली 24 मेर का है अब हमरा घर में भरा बाटा, हमरे घर में। हाँ, एक मनई त एक मनई बहिनी, घरा भरी आई भी, हाँ, घरा भरी। सुनती हो ना, सुनती हो ना, ये हमरा घमालू का पापा सुन लिया। ये इज्जत होती है हमारी इज्जत। ई ससुररिया तो ठीक है नैहरवा से, कम से कम एतना बखानत तो नाई है। सुनौता है तो हम्मै नाई सुनई है, माई दादा के कोस का सुनई है, भौजाई के सुनई है। कहिए तोरे माई ई नाई सिखाई, तोर दादा ई नाई सिखाई, तोरी माई का दीस, तोर दादा का दीस, तोर भौजाई का किहिन, भाईवा का किहिन। कम से कम हम्मै तो नाई कम ना बोलती है, नाई गरियावती है। ए हमार भौजाई, भौजाई हो, अगर ढेर जेरा कचुआया हुआ है ना, तब भेज नहीं देती ससुररिया, भेज दे, हमार माई दादा सोझ कई दी हैं, हमार बहिनी है, जलपटी आई गई ना, तो इनका लोगन का सोझ कई दी हैं। बहुत टेढ़ बना के कोशिश करती हैं, जलिए बिया सी। या नहीं त, एक बेरी नहीं, हजार बेरी समझाया हन, जा ससुररिया रहो, घर द्वार तोहार हुए, दूसरे की नाई हुए, अपन घर द्वार छोड़ छोड़ अइबू, दूसरे के मोहरा द्वारा प्रभु, त का इज्जत मिली, इज्जत? मेहमानन का खाली दुइया रोज इज्जत मिलत है, तीसरा दिन वनहु से मुँह टेढ़ करे लागत है, मनई देख दिया। का बोल्या? का बोल्या या कंत तुरु, का बोल्या तू? अरे तू जवन बोलत हो ना, सोच समझ का बोलत नाई हो। यह जेरा कहती बाटा तोहार हम नाक ऐंठ दी टूटी जाए। बनरू नहीं तय। ये हमरे अम्मा वाली करती, हमरे बाजी वाली करती, हम मर्द हमार हुए, हमार वाली नहीं करती। कौनी बात का तू मरद हुआ, कौनी बात का? यह जेरा कहती बाटा ना चढ़ी जाई तोरे पजरी पा, आ तूर दी करकराए तोरी पजरी। भेटाए ना जायो हम भेटाए, नहीं तो ही लागे ना तौराई तौराई मारियन, तो कहे मेहरारू हमारी कया कौरई या नहीं तो। देख लिया बहिनी, ना माई हमारी है, ना हमारी है दादा, मरदी है हमारी एक ठुआ बाटे आधा। ना हमरे लिए वनके अंदर प्यारी बाटे, ना बाटे हमरे लिए भावना। पता नहीं काहे हमारी माई दादा करइन हमारी गवना। अरे हमारी बेटवा, हमारी बात सुनबा तब त तोहारी घर बसी, या नहीं त अपने हिया में तू घर बसाई लिया बता बेटा, चली नहीं ढेर दिन। जौने बिचिनिया के बारे में हम बताई तो ओकरे अंदर हर एक चीज का हुनर बाटे। ये हमारे बच्चा, एतना बड़ा परिवार अपन है, संभारी लेती है वनहरी अकेले। हाँ, हाँ, दुई ठो ताई बियाह करे के, या एक्कै ठो से करे के है, दोनों बड़ी नीक है, हाँ। अरे मान जइहो ओकर माई दादा, तू पहिले पसंद त करो, फोटिया भेज दी, देखे त हुआ बव ना। देखा हमार बच्चा, तोहारी घर बसावे के बाटे। अब बूढ़ पुरनिया होई गए हन, हम कुल लड़कन से छुट्टी पाई गए हन बियाह शादी कई के। एकलौता तू बचा है अब। अब लास्ट बचा है, लास्ट बियाह हमें करे के है, त कई लिया दियो ना जीते जी, नहीं तो मरी जाबे त हमारी भूतवा आई का तोहारी बियाह करी, आय? ए हमारी बेटवा सोचा तो तनिकी भरी कब तक रड़ुए रहा पाओ। अरे हाँ, हाँ, हमार बच्चा गुनी बाटी, बहुत ज्यादा ही गुनी है, तब तो तोहरे माई के पसंद ही आई है। तुहे का लागत है, चंपा बसंती घतन बिटिनिन से तोहर बियाह करइबे? मने रे नाई इही कहई ना वही कहई, मने कि ना नैहरे खाई ना ससुरारी कहई। ये हमारी बच्चा, हमारी कहना ही मनबो, उनसे बियाह कइ लेबो त हमरे जीते जीता सुख पइबो, हमरे मरो के बाद सुख पइबो। और त यहाँ तक कि हमारी बच्चा तुम्हें बताई दे चाहित है, मोटकी ललकी दखिनहिया में उन्हन का बहुत जमती है। हाँ, अरे हमें यकीन नहीं होती है। हाँ, तुहे नहीं होती, हमहू के नहीं होती हमार बच्चा। पता नहीं कैसे चंपवा बसंती केतनी नीक नीक नंद मिली है। ये न रही, ये न रही रंगदारी बाटी, नहीं तो उन्हरे बेचारिन बड़ी नीक है। आ सुंदर बेटवा कहाव ना गाती, एक नंबर टॉप बाटी, टॉप बिटिहनी। सुनरई में त का बताई हमार बच्चा, अब तैयार होइ जाए, नथिया पहिन ले, बिंदिया पहिन ले, मांग टीका लगाई ले, दुर्गी मैया लगी हैं। हाँ, बहुत सुंदर लागती हैं, एकदम मूर्ति लगी हैं, जैसे कहती ना है ममता की मूरत लक्ष्मी की सूरत। हाँ, उन्हें नहीं देख के केहू गावे वाला है, काहे कि उनके देवर ही नहीं है, देवर भले नहीं है उनके, त का भाई, सुंदरी तो है ना हमारी छोटकी पतवहिया। हाँ, मालूम है वही तो होता है, तमाम ही नहीं बबाटा, तू हाँ नहीं किया, वो हाँ नहीं किया है, लेकिन हमारे बच्चा, तू हमारे बतिया सुनो, अगर वसे बियाहवा कइ लेबो, तब तोहार जिंदगिया स्वर्ग ना होई के, तब कह्यो। हाँ, भले चंपवा बसंतिया की नंद हुए, वनरे जस करती, वनरे वस करिहैं नाई। हाँ, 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 बूझित है, बूझित। हाँ, हाँ, तोहरो कहबवा ठीक ही है। लेकिन बच्चा देखल सुनल बाटा, ऐसन तो है नाई कि अनजाने में ले जा तुहे ढकेल देती बा कुआं में। नाई, नाई, तू टेंशन नाई ले, हम तुहे कुआं में नाई ढकेलब। ए हमारी बच्चा के लौटा, हमारी बेटवा बच्चा हो लास्ट, पेट पोछा ना हमार बेटवा। हमारी बच्चा तुहे ऐसन जगह बियाह करबई ना, जहाँ के मेहरारू आई के तुहार जिंदगी स्वर्ग बनाई दिया, स्वर्ग। नहीं तो आजकल का बिटिनियन का देखा था, इंस्टाग्राम पर नाचती हैं, इंस्टाग्राम पर। नाही हमार बच्चा चलावत होई है, ऐसन बात ही नहीं है, लेकिन कब्बा हमन का वीडियो बनावत देखे नहीं। हाँ, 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 जानी थे। हाँ, अरे त तोहरे पहचान अहचान में कुल बिटिनिया बनावत है ना। हाँ, बनावत होई है, का करे के बाटा, तुम्हें का करे के बाटा, हमें का करे के बाटा, जवना से तोहर बियाहवा करावे की है, उ नहीं की रहे, दूसरे काहे तू लइका बैठा है, अब कमा खवावत है का, बहुत दूसरे टेंशन लिया थी बाटे हो। अरे हमारे बच्चा तू हीरा हो, त उहा चानी है चानी, कम्मा बाटी नाई। और हाँ, मोटकी ललकी दखिनहिया से बनती है, जमती है, त समझ जा बच्चा, गुनी है गुनी। अरे चाहे पुष्पवा तू चूज करो, आ चाहे चमेलिया का, दोनों बड़ी नीक बहिनिया हई। हाँ, हाँ, जानी थे, बूढ़ पुरनिया होइ गए, हमार जबान फिसल जाती है, हमरे बाती पर भरोसा नहीं होती है तुम्हें, हाँ, मालूम है। वैसे जिंदगी तुम्हें काटे की है, त तू अपने हिसाब से बिटिहनी देख के बियाह करबो, हमें मालूम है। लेकिन बच्चा, वो हम नहीं की है, एक बेरी देखे हम कहा जाती है, बोल बतुआई लो, समझ बूझ लियो, अगर ही नहीं जमाती, त ना करब, हम तुम्हें कहाँ ढकेली थी कुआं में? दिन भर बतुआती रहती हो तू बनवारी के अम्मा, कैसे बतुआती हो कैसे? आय, तोहरे तो मोबाइल पकड़ के अबहिन ढंगी नाई बाटा। बतुआबा तोहर बाबूजी हुआ। नाई, नाई, रहाई दे, हमा बतुआए की नाई है। हम नहाए जाती रहन, देखेन हमार लुंगी धोवा नाई बाटा। काहे ना धोवाई हमार लुंगिया? आय, बूढ़ होई गहन, अब का चाहती हो हम कपड़ा धोई अपने से कपड़ा? तोहरा लोगी हयू ना कि हमारी जार दिया हुआ एकदम। कमाए के लाई थी हम, हमारी बेटवा घरे दी थी, तब खाती हम, मौज से रहती हम। कम से कम कपड़वा लत्तवा तो धोई देव टाइम से, खानवा तो दई देव टाइम से। ठीक है बच्चा, रखा, बाद में बतुआई लेबै निक तुम से। हाँ, हाँ, फोटोइया भेज दिया भाई। अरे हमार बच्चा हीरा, हीरा। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हाँ, ठीक है, खुश रहो, खुश रहो। का बनवारी का पापा, कुछ ज्यादा नहीं तू गुर्राते हो? फोनवा चालू रहा बेटउआ का, आ तू आज गुर्राती बाटे हो। अरे नहीं, नहीं बनवारी का अम्मा, हम गुर्राती नहीं रहन। इहा कही थी बाटा, कपड़वा ना हमार धोवा, ना लुंगिया धोवा। अरे कम से कम लुंगिया धोए होते, त नहाई लेतन, नहाए धोए के पहिन लेतन। ई कौना बात ही भाई? कहे तो रहन चंपा बसंतिया से धोवे का, कौना सुनी नहीं है। अब रुकी जा, बताई थी हमन का दोनों जनी का। राय दे, राय, तमाशा ना किया, चली का तू धोई दिया। अरे हमार दादा, ई बुढ़वा ई जाड़ी में हम मारे चाहते दादा, ई मारे चाहते, हमार अंतिम क्रिया करे चाहते बाटे। जानती है, बिटिया पतोह हई, धोई दी है, तब हम परेशान करती बुढ़वा, तब परेशान करती है। अच्छा, अच्छा, ठीक है दादा, ठीक है, समझ गए, नौटंकी ना करो अब। चलो, कह दो चंपा बसंतिया धोई दिया, चलो। धोई दी है, हम पहले बोले रहे हनी, धोई दिया बिटिया, धोई दिया, धोई नहीं है तो उनका लोगन का काले नकचरानी बाटे। आज इतना मारब, इतना मारब ना कि उनका माई और दादा याद आई हैं। जा हमारी मेहरारू, हमार अर्धांगनी, हमारी धनिया, तुहू हयू हमार रनिया, तुहे तो मालूम है माई तू हो दादा हम होई, त और क्या का याद करई पूत? हाँ, तो हमरा इनका याद करिहैं, मारब इतना ना कि माई माई चिल्लइहैं, दादा दादा चिल्लइहैं, अभी ना मारब अम्मा। बाय बाय बहिनी, गुस्सा बहुत ही बाय हमरे मेहरारू के अंदर, इतना गुस्सा जैसा तीखी मिर्ची लागती है हमारी मेहरारू। बहिनी चमेली, तू आ पुष्पा बहिनी, बड़ी हयू कमाल का। अरे भौजी, एतना नाई है बहिन, सुनउ, जानती बाटू, जे हमरे आवती रहन राही में दुइ ठे बेटानिया मिले, कहे कि ए, कहाँ जाती है वो? आ जानत या दहिजरा क पुतवे लागत या पहचानत ही रहे हमार भौजी। हमार दीदी भगाई एतना तेजा मोटरसाइकिलिया, अरे स्कूटिया भौजी, स्कूटिया, एतना कस का भगाई ना कि ई लागे ओनरे पीछा करत रहिया, ठोकाई गए वहीं ठोकाए। हाँ, लड़ी गए दूसरे मोटरसाइकिल वाले से। आ गिरा धाँय धाँय, एतना हमें हँसी आवा, एतना हँसी आवा कि का बताई हमारी भौजी। मिल गा करनी क सजा दहिजरा क पूत लोगन का। दूसरे के बहिन बिटियन का ना छेड़े बड़ा नीक लागत बाटे, अपने बहिन बिटिया का छेड़ लिया जाए जाए। ये बहिनी, जमाना उहे चलत बाटे, अपने बहिन बिटिया का हिफाजत अपने करे के पड़ी, दूसर नाई केहू करी। हाँ, सही त कहती बाटी ललकनी। और हाँ बहिनी, अगर कहूँ आवा जाओ ना, त डंडा वंडा लिया रहो संगरी, जानियो? डंडा के बात करती हैं। अरे अनरा मन बड़वे छुरी रखे रहती हैं, छुरी बैगवा में अपनी है। ये देखो, मटकना समझावती है नन का, अनरे गपठी निया तनी होशियारियाँ, तनी होशियारियाँ कि तू है ना चार पाट पढ़ाई दे, तू का पढ़ाई बिया मटकाऊ। अरे हमार दीदी बंदूक ही ना रखे रहे, ता ताजु की नहीं। ये अनरे दोनों बहिनी है ना, जेब हमन का नहीं खाली हराम करती हैं। जेका जेका इन्हन का मारे की रात मारत ही तड़ाक से माथा फूट जाती बाटे। अगर गलत बात बोलिस, तब ओका छोड़ी है नहीं। अजा हमार भौजी डंडा का लटकाई का हाथ में चला लाई का है कि नहीं है दखिना भौजी? ये भौजी बहुत बिजी बाटी हो। का बात है यार? किया हुआ ता नहीं बाटा मटरवा में ताकती है ध्यान से। अरे नाही बहिनी, यह सोचती रहन, इतना मटरवा रहाई दी कि पूरा निकल ली। हमरे समझ ही नहीं आवती बात। अब पूरा निकल लियो, त मटरवा झुराई जाती बाटा ना तरकारी वरकारी बनावम। नहीं निकल, अब ऐसा रख देबा भले जाग ढकियम कई कई। हाँ त बहिनी, का कहती रही, का बोला त सुन नहीं पाया। रहाई दे भौजी, रहाई दे, तू सुनबो ना करौ। भौजी, तोरा बिटिया नहीं है, तो जरूरत ही नहीं है ई कुल सोचा समझा। अरे भले हमरा बिटिया नहीं, हमरे बड़की जीजी की बिटिया हमार बिटिया नहीं हुए, हमरे ललका जीजी के बिटिया हमार बिटिया नहीं हुए बहिनी, काहे ऐसा कहती बाटी? हमन के लड़के रे दीदी, हमन के लड़के नन का चिनवटी काटती हैं। हमार बिटिया ओकर भाई ने नाई, ओकर बिटिया नाई हुए। अरे अनहरा मारी का हमन का जिंदगी हराम कर दिया है जी। अबे इतना खतरनाक भौजाई, इतना खतरनाक नंद कहूँ न देखे रहन दुनिया में। अरे इतना इतना हमरे सखी बाटी, कौना न कहती हैं इतनी खतरनाक भौजाई हमरे यहाँ है। हाँ, खाली हमरा ही के बाटी। प्रभु पता नहीं का करावे चाहते हैं, भगवान कहाँ जानी का करी है दादा। हाँ, नहीं तो जहर मिले रहन खाब में, खाई लेती त टपक जाती, टपकबाई ना की ही, अबहीं तक जियती जागती बाटी। अरे त हाँ, एक बेरी किस्मतिया साथ दई दीस, बार बार देई नहीं रे दीदी। हाँ माई, बारी बार किस्मतिया साथ नहीं देई, तू बार बार जहर मिलवा, आ बारी बार ई कब नंदिया आवे, कब बुढ़िया आवे, कब बुढ़वा आवे, आए आए ही हमन का वाटी लगावे। कहा बहिनी बसंता, तू न कल से रहबू, आ न हम्मई रहई देबू नहीं। त कहूँ रिश्ता उस्ता देखी न तोहार बाबू? नहीं भौजी, अबहीं तो नहीं देखिन कहूँ रिश्ता उस्ता, देखे रही न के जगह ही, कहे रही चाहे दीदी के कह दी है, चाहे हमार कह दी है, लेकिन दहिजरा पुतवा कहती है, मोट का चैन लेबा सिकड़ी, और तय और अंगूठी लेबा, बुलेट गाड़ी मांगा तो वो मांगा हुआ वाला। का भौजी, कहती नहीं बाटे, हाड़ी में लड़ी नहीं चला समधी जियई लिया, उहा वाली बाटे, घर ही कुछ नहीं रहा, खेत कुछ नहीं रहा, एक ठो घर ऐसे छोट के बनवाई लिया रहा, कहती बाटे, वही उतानी। अरे बहिनी, इतना लालच नहीं के बात ही नहीं है। देखा, ललचिया मनई से बियाह कै ना लिहौ, नहीं तो आज का तोहार माई दादा उतना दे दी है, बिहान का फिर तोहरे जाने का टकी है, बिहान का फिर कही है, अब ई मंगा अपने माई से, अब ई मंगा अपने दादा से। ए भौजी, देखा, जौन भगवान नसीब में लिखा हुई है, तवन मिली कि नहीं हमार भौजाई लोग? हाँ, अउरी नहीं त का हमार चमेली बहिनी, आ तोहरे नसीबिया में ना कौनो हीरा लिखा हुआ है, हीरा। देखा, हीरा घतन एंट्री करी तोहरे लाइफ में, आ तोहारी लाइफ चकाचौंध कई दी। चंपा बसंतिया, कहाँ बाटा रे? कहाँ बाटा रे? बतारा ना में मिली जाओ आज हम मैं तू। मिली जाओ। देखा तोहरे लोगन का पकड़ पकड़ी ना चेचा हम दबाई दिहन, त कहो अम्मा कया काव रही, तोहरे लोगी ना। अरे का बताई बहिनी, खवाई खवाई पाला एन्हन का पोसब, लेकिन एन्हरे ना शंका बाटी ना सुआरथ ही का। एन्हन के खवाए पियाए बहिनी कुल डाड़ी है डाड़ी, पता नहीं कहाँ से एन्हरे हमरे नसीबिया में लिखी रही। या जरा कहते कबो कबो कि मार दी दू ना, ई मरी जाए मरी। हे माई हे, मने देखा ही है, देखा ही है, घाल ही बनी है, न बोलती है, आ न हमार बतिया सुनती है। काहे न बोलता रे हरियन ताकाऊ? काहे? अम्मा रे, हम तोका ताका अभी, तत्ती हमें खजाना दे देबे, कै रुपया देबे? ताकी तिहे तोका अब घूरा भी ऐसे, कै रुपया देबे तो बता पहले, कै रुपया देबे? खाली खाली जियरा का झंझट कई का रखत हो, नरक कई दिया है तू तो अम्मा। हाय, देखा दादा, कवने बात पानी सुई खुसुई मारे बाटो तोन्हरे रे? पहले एक बात बतावा हम्मे, ई काहे तोन्हरे हमेशा मुँह बनाए रहत? जाती बाटे हो, कली ऐसी करत हो, कली ऐसी खाली खाली, तोहरे पपिनिये। हाँ, हम पापिन बाटे अम्मा, हमार बहिनिया पापी है। और हाँ, तोरी पतोहिया बड़ी नीक है, बड़ी नीक है, दियबी हुए दियबी। जाते नहीं आरती थरिया ले उतार ले आरती वारती, जाते नहीं। जाए दे रे दीदी, जाए दे। कौना फायदा बाटे नहीं अम्मा के समझाए? कहा नहीं बाटे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, जौने जगहिया से दौड़ दौड़ हटाओ, वहीं दौरिया पे दौड़ दौड़ जाए। देखा, यह मुहावरा बुझावत बाटी। बपवा के लुंगिया धोवे के रहा, गमछवा धोवे के रहा, तोहरे दुनो जनिस कहेन धोइयो, दुनो जनिस कह रही हूँ, हमसे नहीं कह रही हूँ। ना लइका कहा होती त धोई देतन, संगरी में काबू चंपा बसंतिया धोई दे, त का दुनो मिली जाए का धोई? अही रे हमार दादा, का बताई, जरा चारिया है अनहरिया। या सासू अम्मा, तनिक आराम से, नहीं तोर बीपी लो होई जाए। अब लो नहीं होई हमारी बीपी, अब हाई होई हाई। एन्हन के नाते आई अब हमरे हार्ट अटैक के, आ हम ही मुआई उठाबे। तोहरे इतना हम परेशान के हो, इतना परेशान के हो कि का बताई हमार धिया लोग। काहे, काहे जा रहा हमार जियरा? ऐसा जब परेशान करबू त तोहरा दुनो जनी के नामे हम आपनी परान त्याग दियबे। याद ही रख्यो, याद। का चाहती हो? का चाहती हो? अपने अम्मा के मारे चाहती हो? नहीं, नहीं, तोहरे लोग अपने महतारी का मारे चाहती हो, ही जमीन हम गाड़े चाहती हो। त हाँ बच्चा, याद ही रख्यो, जतना तोहरे लोग हमें तबाह किया है, परेशान किया है, निराश किया है, ना एक दिन ही हम मरब जरूरी। आ ऐसन मौती मरब, ऐसन मौती मरब कि थू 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 करिहैं गौवा वाले तोहरे लोगन का थोबड़ा पे कि बिटियावा के नाते महतरिया मरी गई। अरे नहीं, नहीं, सासू अम्मा, ऐसन ना बोलो। इनके लोगन का तो राज पाट होई जाएगा, तू मर जाबू। सासू अम्मा, ऐसन ना बोलो, दादा काहे तू मरबू? अबहिन अपने बेटवा के बियाह करबू, नाती पोता के बियाह करबू, तब कहूँ तू मरबू? नहीं रे पतोहिया, नहीं, तोहरे गलत कहती हो। नाती पोता के बियाह कहन देखे के नसीब बाटे। एन्हरे चाहती है हम मरी जाई, एन्हरे हमारी कबही ते सोचा है दुश्मनवे। हे भगवान, अब हम का बताई, ये इतना नौटंकी ना करी, जानिया। तोका धोवावे की बाटे ना बाबूजी कटुअलिया, गमछावा और लुंगिया और कपड़ावा, हम धोई ढारब, पूरा धोई ढारब, लेकिन इतना डरामा ना ते खड़ा कर। या बहिनी, नहीं त अब यहाँ से हमरा ससुरारी तक, बम्बई तक का फोन पहुँच जाई। बैठी है हमार नंद गपठऊ, हमारी अम्मा जान बूझ का उजागरी करती हैं, जान बूझ का। जाओ, जाओ, या महतारी यहाँ से जाओ, हाथ जोड़ी थी है, यहाँ से चली जाओ, मगर ई मत छका आंसू अब बहावा ना। जाई थी बाटा धुआई ढारत जतना कपड़ा बाटा हमरे बाप एक का। पता नहीं पिछले जन्म हम कौन पाप किए रहन, कैसन महतारी और ऐसन बाप मिले बाट। हमहू पिछला जन्म में पता नहीं कवन करमवा किए रहन कि हमरा दुई ठो बिटियन घतनी नागिन उ साप मिले बाटे। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे इतना जाड़ी लागत बाटे, ठंडी के लिए वापस सब मजा। इतना ठंडी बाटे अब की ना बहिनी, इतना ठंडी परत है, का बताई। पिछली बरिया इतना ठंडी नाहीं रहा जितना अब की परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कह सकती है, ऊपर वाले कह दिया नहीं, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. Aarti ji, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयन, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब, तब बोलब उनहू के नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुशी रहो, सही रहो, सलामती रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलती रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा।